तनी पंचायत कम किहू, हाली हाली खबा बनायू, तो चला जाए बथुआ खोटि लावा जाए सब जनी दोपहरिया मा, तो साग होइ जाए संझा के। आज फिर से साग बनेगा? नहीं तो अपने पापा से कह दियो आलू, गोभी, मटर, टमाटर भेजवाए दिए, वहाँ बन जाए। ये जाए देती है अम्मा, आज तक तो हमरे लोगन का ठेना बोलते है वो। अरे अपने नत पतोहिया का तो छोड़ दिया। ललका हो, तोहार बोली हमें नीक नहीं लगत है, जैसे फार खात है। चुपाई मारे बैठो, हाली हाली काम करो। ए, जाए दियो बच्चा, का कह सका जात है, नहीं तो बुढ़िया से बाजियो न मिली, तू ना जायो, और हम लोग जाब खोटि आइब, और तोहे खातिर चाट मंगा देब, वही से तू भात खाई लिहो। या अम्मा, गैया पता नहीं का बा, दुधवा ही नहीं दिए थी। कैसे दी रे मोटकी दुधवा, कैसे दी गैया? अरे बछवा तो छोड़ दी रखा थी, स्कूटी आई आएगा कुल पी गवा रहा, तब का दूध दी? या अम्मा, तो करी के चाहिए, हमें नीक नहीं लागत है। तो कि तो चली जाती हूँ उनके झगड़ालू चाची के यहाँ से जाते तनी या कुल्ला दूधवा मांगे आती हूँ, तो चाहवा बनाए पी लिया जात। तो जरा हम खूब चाह पिए के मन कहत है, या घूंट छटाक भर मांगी लाओ, तो कार हमने होई कहियो तो दे दिया। मोटकी रे भैंसिया के एक दिन बिना गैर दूधे के चाय पी ले। अरे अम्मा, ये आज तक बचपन से फिर बड़ी होई गयन है, आज तक हम करिया चाह मुला मुँहमा नहीं डालन है। हाय नहीं ताऊ, अब तू काऊ चाहत कि हम करिया चाह पी ली? मटका, तो तोहरे नैहरवा बारहमासी वाली गाय रही, बारहो मास लागत रही का? कि जन तू आज तक करिया चाह ना पियो, तहर माई कौन गाय बांधे रही? वह गैया कह दियो हमें दे जाए। माड़ो हिलवाई दीन ना रहा कुछ, अब से तिर मांगी थे। कह दो गैया हाँके जाए तो तू बारहो मास दूध पियो, दूध वाली चाह। दहियो झूठ ना बोलावे अम्मा, ये आज तक हमरे दहियो दूध माठा के नहीं हरे, कब्बो कमी न नाई बाबा। छह सात ठौरे त भैंस गाय रही, एक बिस्के एक लागे, एक बिस्के एक लागे, कब्बो अम्मा कमी न नाई बाबा। कि कहूँ दहियो नाई, कि कहूँ माठा नाई, कि कब्बो करिया चाह पिए पदा भवा। तब जब तोहरे राजा भोज हइये हयो, तो ना, जब तक ई दुधवा नाई लागत है, तब तक तू चली जाओ अपने नैहरवा, हाँ? काहे कि रहबू यह, और बतुआ आयो गाँव में बात जाबू, जौन छटक भर, पसर भर दूध मिलत है, गैया के वहू ना मिली, बतुआए, बतुआए, टोला मोहल्ला वालिन से, आओ, आपन बछिवा के दूध पिवाए डलबू, तो ऐसे बढ़िया ना, तू चली जाओ अपने नैहरिया और दूधे के चाय पियो, जो जिंदगी में तू करिया नाई पिए हो, हमरे लोग के जौन छटाक पसर भर पौवा भर होई, ओका दही माठा खावा जाई, आ करिए चाय पी लेवा जाई। अरे अम्मा, तो अब तू हमें चाहे खातिर नैहरिया भेज देबू? अब तो सुबह नहीं भेजती हूँ, कहा तू मोटकी ते चली जाई, घर कमाओ कैसे होई? कहन तनी चली जाओ, लड़ाका चाची के यहाँ से एक पसर दूध मांगी लाओ, तो तू हमें नैहरे भेज जाती हूँ। आय, अब यही कुल होई हमरे साथे, ये कोनो कदर नाई ना हमार। हाँ, भेज दियब। जब तहार इतना लंबी जीभ है ही, तो ई तो तू जाओ लड़ाकी से दूध मांगे पसर भर छटाक भर, और लाओ बनाओ और घर भर पिया जाए चाह, और की तो अपने नैहरे जाओ और की तो करिया चाह पियो। अब बस बूढ़ा चुंगलिया बतवाए होत है, तब बहिनी भिटहरी कंडवन के भिटहरिया भिटहरिया लुकाए लुकाए बतुआत हू, ये ले खुसुर पुसुर, ले खुसुर पुसुर। अब जब दूध और कोनो चीज मांगे के होत है, तब बूढ़ा जाए, तब तू बड़ी लजोधर बनत हू। लागत है बुढ़िया सुनलिस रहा का, वही दिन चुगली करत रहन ये कर हम। अरे अम्मा, हम काहे मना मुला तहार चुगली करब? हे नहीं तो ना जाओ ना मांगे जाए खोए, हम ही चली जाई थे अम्मा, गोड़ा ओड़ा पिरात होई था, ए जाए दियो हम ही चली जाई थे। और नहीं रहा दियो करिए चाह पी ली थे, काव के उखे मांगे जाई। ले ललकी, भतवा का धानवा उतार दे, खौलते हुई पानी, दुई बूंद करिया चाह बनाई दे तो ठिठुरी गया ना, तो ठहर जी गया है। बनाई थे जीजी, बैठा तनी बनाई थे चावा।